बतावा, एक सबेरे से हम बैठ के दतुअन कइ के बैठल है ना, आज चाय पानी कुछ भल, ई निभौरा कहले से कि हम जात हूँ चौराहा पर से सब्जी लेके, अब आज के खन के तोप देब हम। अब बताओ, 12 से सब्जी सबके घरे चुलिया हड़िया होइ गल, खाना पीना होइ, गोरू चौवा सबकर खियाए पियाए बहिने, और सब गयल अपने अपने कामे। एकर ते बतावा, सारा दिन बीती जात बहिनी, कैसे बीती? हमार भूख बहुत तेज लगल, कैसे कही? समझी में केहू लौकतो ना हमें। लियावा, कुछ पानी वानी पी ले, पैसा देला, पी ना पिया करिया। देखा का करा रहा, पानी की हवा, दोस्तवा बोलावत है, यार बोलावत है, पता नहीं वहीं रह ना जाए। बहुत जिंदगी एकदम हमार खराब होइ गइल है। चला देखी, आज फरियाई जाए। एक तो चूल्हा फूंकत फूंकत एकदम कहावत ना, हम गोर बनी, राजा करिया हो जाए, उहे हाल हमार कइ देले जाके। और मइयो बाबू हमार खूब रहने, बहिनी हो जवन तुहे भगवान लिखले हुअन किस्मत में, ऐसे किस्मत में यही पपिया के लिखले हुअन, पता न का कंजाड़ा का निकास मिल गल है। आज एके ये बसवे बसवे इनके आज उचारी ना है। चलें देखें इनके, हम बतावत ही, जाई हम देखी चवलवा होत है कि ना, हमार समझी में ना आवत हवा, उ तब आज ओकर हम निर्गत करब। दारू पिया जाए, ये समझ में ना क्या रे? हाँ, महाराज जी। मलकिनिया, ये कैसे बोलल नहीं है? ये हमारे घर आओ ना। हाँ, हमारे भैया साहब। मलकिनिया रे। हो हे, कैसे तू? अरे, ये होई के अरे, मेरी सोन चिरई, तुम कहाँ? ए, सोन चिरई। देखात ना बा का, हम पड़ोसी नहीं सोन चिरई। देख। चला, पहले, अरे, ई पियकड़िया कहाँ से आ जाला रे, बेउड़वा? ई बता। कहाँ इधर ये कहाँ? अरे, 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 इधर ये कहाँ? अरे, बापा रे। सही सोचा था कि हम दारू पिए और कहे कि हम ना पहचान पाए। अरे हम मेहरारू हई हो। अरे, अरे, ते हमें बहकावत है। बप्पा। ते हमें बहकावत है ना। हाँ, लेकिन हम कहे कि हम पहचान ले, ते हमार मेहरारू है। अरे हम कहते रहली खाई कोढ़िया जाई पी, ई तो पगला पी के आ गल हमरा दुआरिया रे। अरे, हमें कहे ना। अरे, हे करेजा जी, भगवान करे रहा तू, करेजा। गुस्सा आ गया ना? हाँ, पता नहीं कहाँ, अरे, कहाँ गए ले एक मिला। हम दारू पिए हैं तो गुस्सा आ गया, अब तो हम पियाई, अब तो हम पीबू, अब तो मजा आए। अरे, हे भैया, तनी हमारे आदमी के भेजा बेउड़वा के, पगला आए हैं। अरे, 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 मर्दिनी। भैया, चुआ चावत, अरे, फोनवो ना हवे। अइले रे। ए मजदूर, सुन पहले, चुप रह रे, फलानी, तू काहे डरात है? अरे, अखिया खोला, मार के बाहर ना है, समझला? आसमान देखात है। आसमान ना का तुम्हें और कुछ देवे खात का, परी देखात इनका ऊपर से। अमवा ना फला, का अरे, यो दादा, ये आमे के समय ना बाटे हो। अच्छा, कथा समय हवे? समइयो ई पागल के ना पता, समय कब है। बताओ, कुछ बनाए उनाए है? हाँ, हाँ, बनौले है, तोहू कब चलाए तो खाए लिया बढ़िया, हाँ, छौंका बनाए। दे तुम्हें। हाँ, तब दे हम खाई ले। अरे तो का? अरे मेरी बप्पा रे। क्या देखी घर में का बना है यार? ना, ना, घर में ना जा। हाँ, देखी, ना, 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 घर में ना जा। हाँ। अरे! अरे! का बनाए है रे? अरे, ले रे! अरे, सुन, सुन। अरे, अरे, ए, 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 ई का होत है? ए, ई का होत है? उठ, अरे, उठ, उठ। अरे, ए। ए, उठ, अरे, उठ। का हो गया? ठीक, ठीक करे घरे आई है, तो कुछ समझ में आवत है? हाँ, हाँ? बोले ना, हाँ, रुको। एके आज सूचा में भगावा जल्दी। यहाँ ना आया तो भगावा, भगावा। ए, देखा। पीबा का भैया? हम पियब ना सर, ते जो अपने घरे। हम तोहे में हम बचा के रखे रहे। हमको भैया आए हैं तो पी है, ला तू पी ला। हम ना पियब। रुका, रुका, रुका। रुका, खोल दे, खोल दे। अरे, हम जा, यहाँ जा घरे। है, देखा वे, नशा होती शराब में, नाचती बोतल। अरे, जा, जा, जा। यहाँ बहुत जल्दी जा अपने घरे, यहाँ हमरे मेहरारू तो बा, हम एक मार खियाइबे। सोन चिरई कहा था, करेजा रानी कहा था, निभौरू तू दोपहरिया बीत जात हो, सबेरे तोहे दरवाजा बंद कइले चाहे ने। ए, हम रही। हे करेजा, अब तू हमरा ना रहल तो कौन भतार रखा, तो हमरा मेहरारू का अपन मेहरारू बना रखा है। हमार मेहरारू है। हमार मेहरारू है। अरे, ए, हमार मेहरारू। ई हमार मेहरारू, सार तो घर भर लम्बे हउए। नहीं, ए, हमार मेहरारू। अरे बापा। अरे, अरे, फुकौना मुँह। तू दारू पी के यहाँ का करत है? तो हवा पे है। अरे, हमार छेड़त रहने रे पप्पा, पूरा गौवा समझवा देखी का कही, डार्लिंग कहा था। अरे, हमसे नीक कहा का ससुनरिया? ई तोर मेहरारू है। अरे बहिनी, ई बता, तू बोललू को अपना आ गया। अरे, आवत रहा है, का दे, ए भौजी, ए भौजी, हम कहीं वैसे गिर गई ना, हमें लेके सजा, डार्लिंग कहा था, उन करेजा कहा था, आ दीने मन के आसमान कहा था, ई, ए आसमान है, बतावा। का करी बहिनी, हम ओके पैसा दे लिया, ओके 100 ठो रुपया अपने भाई से मंगौली है। तो दे, दारू पिए भी दे दे हो अबू। ए, अरे, अरे, का हम पिए है का? तू अपने आदमी पे पाबंदी ना लगा सकत हो, जैसे हमार बेहर बा, वैसे तोहरा बेहर बा। अच्छा, इहो पिए ना? हाँ, ये तो हम कहाँ पिए है ये पे? हाँ? ये सबेरे कल हम सब्जी आने। तुम्हें आज हम यही सकनी आई, चला नहीं, लीला। पिए लो है, सब तोरे अरे, हम पिया ना है, वो हमसे पहले ही यहाँ आए रहा। तो कैसे उ पी लेला? अरे, गा रहा, पैसा तू ही कहा, तू पैसा दे रहा, 100 रुपये। पैसा दे दी, सब्जी लियाओ दे। हम रोटी बना लेली, चावल बना लेली, कब के ताकत ही कहाँ है, कहाँ है, ना आयल। हमके आवाज सुना ना, तब हम कहली बेवड़वा लगा था, पी के गया उधर। हाँ, तो के जाके समझावा, पिए छोड़ दे। अरे का एक बेवड़ा के आई हो बापा, मेरा भी झोंक ना रखे रे, बेशर्मा सबेरे अपनी तरह निभौरा। सुना पहले बहनिया, कहूँ पिए का? हमने का किस्मत फूट गल, हाँ। पियक्कड़िन से बियाह हो गल। ऐसन मत बहने का छोड़ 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 जा तो के मार के भगा के। कहूँ जा जनकर हाँ, हम लगा कि तोसे ज्यादा कहीं पिए, अरे, अरे।